कितना सुंदर बछवा है भाई हमार रे। काका, राम राम। राम राम, राम राम। काका। हाँ। तनी दिल्ली जाबे हन, 1000 रुपया दे देतेउ। रुपया? हाँ, 1000। अब रुपया तो हमरा नाई है भाई। हाँ। और लड़का केरे पास होए तो जाओ, उससे ले लियो। अच्छा, अच्छा। हाँ। चेतई के पास? हाँ, हमरे पास नाई है। तब ठीक है, जाई देखी। हाँ, चेतई से जाओ, मिली। लड़का के पास होए तो ले लियो। ठीक है, ठीक। हाँ। ये पटीदार भर जैसे संझा होत है, फूल झाल लई जात हैं सब। यक्कौ शंकर जी का चढ़ावे नाई मिलत है। अरे चेतई भैया, नमस्कार। अरे नमस्कार, नमस्कार, नमस्कार। कहाँ भैया, आज इधर ईद के चांद कहाँ नजर आइगा? अरे तनी एक ठो गर्ज है भैया। कौन गर्ज? हमसे? तनी दिल्ली जाबे हन कमाए। तो जाओ। तो कसके चला जाई, केरउआ हइये नहीं, तो आपके पास आए हन, तो 1000 रुपया दे देतू भैया, लौटब तब ले लिहो। दई तो देते हैं काका। हाँ। बहुत भारी नुकसान होइगा हमार। हैं? बहुत भारी नुकसान होइगा। कौन सी? अरे अब बताई ना पाइब। हाँ। दई ना पाइब, काहे कि अब दई देते हैं। नहीं, हे भैया, तोरे दाढ़ी में हाथ अरे! है। हे भैया, 1000 रुपया के काम है, कुल 1000। ना भैया, नाई है। हाँ, अब पैसा के मामले में तो बात ही ना करो। आओ, चाय वाय पीबे हो तो बात अलग है। नाही, चाय अब जो है, हुआँ पियाइन है। हाँ। ना पिया है भैया, 1000 रुपया के बात है। अरे, 1000 कहा था। हाँ। 1 रुपया जहर खाए नाई है। अरे, यस कहा। अरे, अब झूठ बोली था। अरे, यस ना बतवाओ चेतई भैया। झूठ बोली था, मने देखा। अंधेरे उजेरे काम आई थे। ए, काम, अरे, जाओ भैया, न माथा चलो, जाओ। पड़ोसी होई के ऐसे बतवाई हो भैया। अस है, पड़ोसी बहुत कामे आवत हैं। हाँ, तब? सुख मा तो कभौ ना याद किहो कि चली दरवाजा खटखटाए, का नाम है, एक गिलास दूध दे दी। तो जाई ना देबो? नहीं है, हमरे ठिन है नहीं। हाँ? है नहीं, तब कहाँ देबे? तो जाई? जाओ, मने लाठी मार भगावे पड़ी अब। नहीं भैया, लाठी नहीं। कोई तो लाठियो मार दो, दो चार तो। जाओ यार, जाओ, दिमाग ना खराब करो, जाओ। तो जाई था भैया। जाओ। जाई। अरे जात हो क्या? पैसा ले हैं, धरा है पैसा, इनका पैसा देबे। यह हिस्सा, ये पता नहीं कौन, एक तो जैसे इधरिया देखी थे, झुराई जाई थे। चेतई खड़े जवाब दिहिन, जाब तो दिल्ली, लेकिन कुछ मामला बझाए तब भाई जाब। हाँ, अब चलित हैं और लल्लन जादू कह के जात हैं। ये दादा, ये राम खेलावन और रमेश हैं, उमेश, राजू हैं, दुनिया के तो एमा सट्टा रहा, सब निपटायन। मार्च, अब मार्च में लगनिया नहीं मिलत है, पता नहीं काहे। होई तो, अरे अब लगन चालू होई तब तो मिलबे करी। लाओ तब तक हम अपन पोंछ पाछ ली, साफ सफाई कर ली भैया। यह देखो कितना गर्दान है सब, सब हमहिन का सफावे के है। नौकर एक ठो राखे के पड़ी। चली पता लगाई, पूछी ऊछी। भैया हो, एठर जे टेंट वेंट बांधत रहे, डीजे उजे, तो कहाँ है? अरे उनके तो कहाँ दुकान वो हरियावा है सामनेवा। ये यहाँ है? अब यही तो हुआ उनके दुकनिया। ये लड़कवा जौन पोछत है। लाइट वाइट और डीजे उजे सब बांधत है वहाँ, पूरा सिस्टम रहित है। बहुत बहुत बढ़िया भैया, धन्यवाद जौन बताया। हाँ, ठीक। हाँ। अरे भाई, अरे भाई, का हो भैया? 16 केर खाली हो? अरे नाही भैया, जाओ, 16 के हम नाही खाली हो। ए भैया, ए, ए, हियाँ, हियाँ, हियाँ। का? 16 कहे हो है? अरे यार, तू बतिया ही नाही किहो, कहा थो जाओ। तो 16 कहे हो है? अरे हम आए हैं टेंट बंधावे, रोड लाइट, डीजे, 16 तारीख मई का खाली हो? हाँ, हाँ, खाली तो हन। तब का कहत हो कि जाओ, जाओ? बतइबे नहीं कियो रहा, हमें का पता, तू कहत हो 16-16 कहत हो। अरे तब तुम्हें पूछे के चाही। तब हम का पूछे, बंधावे तू आयो है तब। हाँ, तो बंधावा आए हैं तब सुनो। हाँ, बताओ। मई माह 16 तारीख का खाली हो? हाँ, मई माह 16 तारीख का खाली हन। तो हमें जौन है यस है। हाँ। डीजे बंधावे के है। अरे ध्यान धरो हमरे ऊपर। हाँ, बताओ, बताओ, हम सुनित है। डीजे। हाँ। और रोड लाइट। अच्छा, अच्छा। और टेंट। सब है, सब है। और भैया एक बात और है। हाँ। कारीगर वाला तो हम नाहीं जानित है, क्या बढ़िया भोजन वोजन खाना बनावत है। कारीगर? हाँ, अरे, हमरे ऊपर छोड़ो। हाँ? हमरे ऊपर छोड़ो। सब काम गोलियाइ दे हो। तब कारीगर एक नंबर देवाई तोका। तो उंगरी चटिहैं उंगरी। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, तो ये जैसे है, का हिसाब जौन है लगन बंधत है? डीजे वाला है और आपके जौन है टेंटवा है। तो मने सेटअप हुए पूरा बंधी? पूरा सेटअप, बियाह बिल्कुल। हुआ है? हाँ, लड़का के शादी है। अच्छा। हाँ। तिलक मा कि बियाह में लइ? तिलक में यार। तिलकिया में? हाँ, अच्छा, तिलकिया में हम। तो अस है। अब बैठो कहूँ तब बताई। ए भैया, हाँ। तो बाहर चलो बैठो और हम कितबिया लिहा आइत है। ठीक है, ठीक है। लाओ बंधाई ले, हियाँ का दौरा घूमी जा। हाँ, मिल तो गा है। अरे कहाँ रह गयो भैया? आई गए, आई गए भैया, आई गए। अरे हम बहुत जल्दी आशा हन भैया, अत्ता फुर्सत नाई है। बैठी? अरे, अरे मने तब बैठो, हमें ये बताओ। हाँ, बताओ। रोड लाइटिया केर कत्ता ले हो, और टेंटवा केर कत्ता ले हो, डीजवा कत्ता ले हो, और खाना बनावे वाले केर, सब तुहिन ठेका ले लो भैया, और हम बयाना दे दी तड़ाक से। तो तोहार का है, रोड लाइट है, एक रोड लाइट है, हाँ, रोड लाइट। कई डीजे? सजावे पड़ी। कई ठो? अरे कम से कम दुई का दुई दूना चार, अरे छह सात डीजे होइ चाहिए, सब गम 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 बाजे। अच्छा, चारी कोने पे लगे? हाँ। बियाह है तो वो तो करबे करी हो। बियाह है, लेकिन तिलकिया में नाहीं मानत है, मेहररुआ कहत ही हम डीजे में ना नचबै। हाँ, हाँ, हाँ। बैंड बाजो रखे के पड़ी भाई। बैंड बाजो? हाँ। अरे है सुविधा है, सब है, काहे परेशान तो हो? यस करो कि कुल के हमें जौन है इकट्ठा दाम देव बताए। इकट्ठा दाम? और हम बयाना भाई जोड़ लेव, तोहारो घाटा न लागे, हमरो घाटा न लागे। हाँ, हाँ, हाँ। और 16 मई का भैया। 16 मई? 16 मई। अच्छा। और दिन करिया मंगर। करिया मंगर? अरे वो अंधेरी रात। आय? अंधेरी रतवा हो। अंधेरी में तिलकिया, उजीरी में बिहा। अच्छा, अच्छा, अच्छा। जा मर्दे मनई दी। अरे हम देहाती मनई, टोपिया लगाए तो नाहीं जानत हो कि हम वहाँ लखनऊ से आए हैं। नाहीं देखा। अरे हमार शौक है। कुछ अंग्रेज देखात। नहीं, नहीं, शौक है हमार लगावे का। टोपी लगावे। हाँ भैया। अच्छा चलो, तो लिखो, लिखो, लिखो। का है भैया? अरे रोड लाइट। पहले है टेंट। हाँ, पहले है टेंट। हाँ, रोड लाइट। हाँ। बैंड बाजा। बैंड बाजा। और वो लिखे हो, डीजे। हाँ, डीजे, डीजे होइगा। और खानवा वाला भैया ले लेते जिम्मेदारी। हाँ। कि खानवा वाला हम तुम्हें बताई दी। हाँ। अब हुआँ तुका चले के पड़ी। हम साथे चलबे भैया। चलिहो सथवा? हाँ, हाँ, बिल्कुल। हाँ, तो अरे तब तुहिन का बंधाओगे तब सथवा कहूँ हम। साथे चले तो जैसे हम संपर्क में नाई हन। हाँ, हाँ। जाने तो नहीं, नहीं, हम हन तोहार कुछ सस्तम। ठीक, ठीक। हाँ। अरे, 1000-500 अगर जो अरे, करवाए देबे, करवाए देबे। चलो, अपन आदमी हुए। तो तोहार जौन है, टेंटवा होइगा? हाँ, होइगा सब। टेंट, डीजे और बैंड बाजा। मैट, मैट, जनरेटर। अरे, वो तो सब है पूरा। जब रोड लाइटिया रही कई ठो, हाँ? कई कई ठो। अरे, कम से कम जौन है जनरेटर एक, दुई, तीन, एक, तीन ठो जौन है जनरेटर रखो भैया। तीन जनरेटर होइगा। यह सब लिखे के पड़त है। हाँ, हाँ, अरे, तब मने कहूँ। और मैट भैया, ई दाल अड़कान वाला और सब्जी अड़ाए वाला ना रखो मैट। अरे, स्पेशल देब। हाँ, स्पेशल नंबर 1 माल। हाँ, हाँ। और हाँ? वहाँ दे दी 30 ठो। हाँ? 30 ठो दे दी, होई जी। 30 मना हो पाई भैया। हाँ। कम से कम 50 ठो रखो। अच्छा। हाँ। 50 मैट। और वो का बोलत है, अरे झुमरा झालर का कहत है यार? अरे हाँ, झालर, झालर। हाँ, ये सब बढ़िया हो चाहिए। झूमर, झूमर। मोटा वाला? हाँ, मोटा या जो जगमगात है? हाँ, हाँ, भैया। अस है। हाँ। अब तू हमें एक एक ठो ना गिनाओ। हाँ। तोहार कमी कुछ ना होई। ठीक, ठीक। तू परेशान एकदम ना रहो। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, अगर कमी होइगा। नहीं, विश्वास है यार। हाँ, तब मने वह है, तो आधा पैसा ना दिहो, जो कमी होई। अरे यार, विश्वास है। अच्छा, ये सब छोड़ो दुनिया का। अब हम ये बताओ कि कुल कतना भवा आपके? तोहार कुल जोड़ गाँछ के 1.5 लाख रुपया भवा। हाँ? 1.5 लाख। अरे यार, ऐसा बात कह दियो, 1.5 लाख। अरे, तब मने हमरे गर्मी छूट गया यार। अरे यार, कुछ कम कइ दो यार। देखो भैया, हमरो हुए रोजी रोटी। आए? तो दुकान कोनो वो तो हुए ना कि मांगे आए हुए। वो तो है, वो तो कही था, लेकिन धना आपके होए, कहूँ किराया लावे ना जाइहो। अरे, कुछ कम कइ दो यार। हम बताई? हाँ। 1.25 लाख में फिट कइ दो, 1,25,000 में। ना होई पाई। नहीं, नहीं, अरे होई पाई यार, मान जाओ यार। ना, ना। अरे यार, दाढ़ी में हाथ लगाई थे यार। अरे गरीबों के काम सुना करो। चलो ठीक है, 31 में होइगा। चलो डन। 31। हाँ। हैं? ठीक है। एक बात और रहा। सुनो। हाँ। हम ये सब चारों तीनों चीज के अलग अलग बयाना देवे रहे। हाँ तो? अब हम इकट्ठे सब बयाना दिहे देते आपका, और हमें पर्ची बना के दे दो। इकट्ठे आज दे देहो सारा? अरे यार, बयानवा ना देबे। हाँ, हाँ, हाँ। तो मामला सब फिट भा, लिख लेओ। हाँ, 16 तारीख है। दिन? दिन मंगलवार। मंगलवार। अंधेरी रात। अंधेरी रात। हाँ। हाँ, नाम लिखो। हाँ, नाम बताओ। चेतई यादव। हैं? चेतई यादव। चेतई यादव। हाँ। अच्छा। मोहल्ला। हाँ। Power house. Power house. हाँ। और उनके काका का नाम लिख लियो। अब काका, अब काका। घरा भरे के नमवा। हाँ, हाँ, चेतई यादव लिखे हो। हाँ, हाँ, लिख लिया। बस, बस, हाँ। अरे कस पावर हाउस, बहुत है दुनिया में पावर हाउस। अरे कटरा बाजार पावर हाउस। अच्छा, कटरा बाजार पावर। तब और का? या हुआ वाला। या, या, या। हाँ, हाँ, हाँ। कटरा बाजार पावर हाउस। हाँ। हाँ। ठीक होइगा? हाँ, हाँ, फिट। अब यह हम तुम्हें सब कर करवाई धरे हैं। एक, दो, तीन, चार। या ल्यो। ये 2100 भैया बयाना। अच्छा भैया। और ओकरे बाद जब काम हमार होइ जाई, हाँ। तो सुबेरे के पहर बराबर हिसाब होइ जाई। ठीक है? अरे ठीक है भैया, कहाँ हम मांगी थे कुल दिहे जाओ। नहीं, कुल अभी ना देबे। कि बिचवा में यहाँ कुछ पैसवा आपका दिए के परी। अरे वह का टेंशन ना लेओ भैया। टाइटल वाइटल कहें दिए के ना परी। अरे यार, कारीगर रही हैं। दुइ चार दिन गम खाए रहो और नेरे तनी और आवे देओ। हाँ। तिलकिया 20 बीघा लाहा है, और का कटवाए और मंडी भेजे का, तोली तो हमार रुपया रुपया अरे वो अब तोहार मर्जी, चाहे जहाँ से दियो, लेकिन तो तोहार 15 के हम संझा कहीं, हाँ, सब गिर जाई। हाँ, 15 के भैया मामला फिट, 16 के काम चालू। हाँ, सामान सब गिर जाई। हाँ। हाँ, सवेरे से अपन और 15 का आयो, अपन सब देख दाख लियो। हाँ, 15 के हम सवेरे अइबे ना। हाँ, हाँ, ठीक, ठीक। नहीं। हाँ। तिलकिया के 6 दिन के बाद बिहउआ है। 6 दिन बाद? हाँ। अच्छा। अब का करी, टकराएगा तो अब लेन देन ज्यादा रहा तो हम का लाओ निपटाई भी। हाँ। दहेज वाला मिलेगा मामला। अच्छा भैया सुनो, हाँ। अब हम जाए से ठीक है, अपने रास्ता, तू जाओ अपने रास्ता। अच्छा। ठीक है। नमस्कार भैया। अरे भैया जाने हो नहीं। हाँ। अरे एक चीज भुलाए गए तुहें लिखावे। का भुलाई? 16/6/22। हाँ। अरे 22 कर सदिया है, तो सदिया में तो बैंड बजावा काम है। हमहूँ नहीं चेत रहेगा। अरे यार, तो कहो चेताए गए। बिचवा में फोनवा करी तू कहा? हाँ, नहीं तो तिलकिया में लेके पहुँचती, भड़भड़ाई थी दादा। हाँ हो। बैठो, बैठो। अब बैठाओ ना भैया, अब का बैंड बजाओ, 22 का कह दो। 22 का? तो बैंड बाजा। हाँ, हाँ। और रोड लाइट। हाँ। और डीजे तो जाई। हाँ, हाँ, डीजे जाई। हाँ, तो सब बिल्कुल 22 में फिटिंग कर दो। बैंड बाजा, रोड लाइट होइगा। और का है? डीजे। डीजेवा जाई ना। डीजे 22 तारीख का। हाँ, हाँ। ठीक है, ठीक। भले कहो याद दिवाई। हाँ, भुलान जात याद हम होइ जात, काहे के बिचवा में तो अरे, बिचवा में अइबे करती हूँ ना। हाँ। चलो, अच्छा, सब ठीक चलिए सब भैया। ठीक, ठीक। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। काम पक्का? पक्का, पक्का। बयाना पायो? हाँ, हाँ। जाने नहीं? का भैया, तू भुलाए जावा करत हो। ऐसा है हाँ। कि अब तुरंतै ना पहुँच जायो। हाँ। समझेउ? समझेउ? पैसा के सब इंतजाम करे के पड़ी ना। हाँ, हाँ, हाँ। 2 दिन रह जाई तब आयो, सब चेकिंग कइ जायो। हाँ। सब इंतजाम होइ जाई। और यही लगा लागे चलो हलवाई के पास बंधाए दो, उन्हों बर बयाना दे दी। चली? अब ले, अब चलिहो ना। चली? हाँ, यही साइड चलो। चलो भैया। हाँ, वहू काम पक्का हो जाए। हाँ। ठीक है? ठीक, ठीक, चलो। चलो। ये का रखी? चलो भैया, यहाँ आई गयो। पहुँच गए? हाँ, हाँ, पहुँच गए। चलो। चलो, चलो, तू जाना था, जाना चाहिए था। हाँ, एक दिन आए हैं हो यहाँ। या देखो, रामू कैटर्स। हाँ, हाँ, बैठो, हो, बैठो। बात तो सही कहे। बैठो, आओ, पहले चाय वाय पियो कुछ, तब चाय पानी जब पिया जाए, काम पहले लोहा लाट हो जाए, तब चाय पानी पिए मजा आवत है। का समझे? हमहू जान जाई कब तब हमार बुकिंग भवा। अरे तो एक ठो डायरी पेन लेके आओ। अरे यादो हो। हाँ, हाँ। या ले। बैठो भैया, बैठो। तुम बैठो। तो ये नहीं हुआ है? ये कारीगर हुआ है? हाँ, कारीगरी नहीं हुआ है। अरे तो बढ़िया है, ठीक है, और का? हाँ। तो और का, काम हमार पक्का कराए दो, और का? का हम दुकान छोड़ के कहूँ ना जाए पे, यहीं रहबे, जो काम धंधा हो, जो बताओ। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, अच्छा, ठीक। यहाँ खाना बनइहैं। तब ठीक है, और का? हाँ। 21,000 रुपया लेबे। हाँ। ओकरे बाद में हम 5,000 हमें दे दो, बाकी सब इनके जिम्मेदारी। तब ठीक है, और का? अब हम जाते समोसा तले। जाओ, जाओ, जाओ। ठीक है, ठीक है, जाओ, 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 बढ़िया। तो तोहार सट्टा हम लिख ली। ए, सट्टवा तो लिख ले, 21,000वा ज्यादा नहीं होइगा? अरे, कुछ कम कराई दिहो। का हम कम करे? 1,500 यार, कुछ तो कम करइबे करिहो। मुँह मांगा आजकल कोई पावत है, दियत है? हाँ, अब जब तुका वही कह के लायन ना कि चलो कुछ कम कराई देबे। चलो ठीक है, कम कराई देब तोहार। अब वो 21,000 झोंक दी। अरे नाही, अब जनते हो कि कारीगर कौन में बतावत है। हाँ, ये बात। हाँ, तब तो वो तो उतना 2-4 हजार फजिल्ले बतावत है। हाँ, तो उतना हम कम कराई देबे मने। तो ये साहब, तोहार हम सट्टा लिखाई जाइत है। हाँ, ठीक। और 20,000 रुपया अपन डन है। ठीक है, ठीक। ठीक है? हाँ। 1,000 रुपया तोहार कम कराई दिया। ठीक, ठीक। ठीक? और बयाना कत्ता दे दी? बयानवा दियो जत्ता तोहार मर्जी, जत्ता लाए हुए दे दो। अच्छा, बयानवा तो हम देबे करबे, और वो हमार बनाए दियो, बंधवाए दियो। वह एक चीज यार। ई तो तोहार होइगा। Video camera. Video camera? हाँ, वह रही। अच्छा, चलो, वह तोहार बंधवाई दी। है संपर्क कोई से? अरे हाँ, तब। तो इनका हम कारीगर का 1,000 दे देते, दे दो बयानवा। हाँ, हाँ, लो। कहाँ से गया हो रुपया कौनो निकाल? हाय, हाय, मेरे दिया है। 1,100 दे दे। ठीक, ठीक। शुभ हो, शुभ। हाँ, शुभ हो, शुभ। चलो, ठीक है। ठीक है। इनका दे दिहो। अब हमारे एक काम रहेगा, वीडियो चलो, चलो, तोहार वहाँ करवाई दी। हाँ, हाँ। चलो, यादव डायरी रखो। हाँ? उतरा हुआ पहुँच गयो। आ गया? हाँ, आई गयो, आई गयो। चलो। हाँ, हाँ। विनय फोटो स्टूडियो। हाँ, हाँ। ठीक है, ठीक भैया। बैठो। आज नचनी नाच होइगा। अरे, तब अब ब्याह है गौने में। ए भैया, संझा होइगा है, आओ बंधवाई दो। हाँ, बंधवाई दो। हाँ, बहुत देर हो जात है। तो वही भैया, तो वो डायरी वायरी दो। एक ठो डायरी कलम तनी दे दो तो भैया। ला भैया। ये लो भैया, बांध दो, आपने जिम्मेदारी पे हम बांधो। ठीक है भैया, ठीक है, लाओ। हाँ। मिल गया। हेलो। तोहार बहुत परिचय वाले हैं यार, जहाँ देखो तहाँ। अरे तो वाह, भगवान, तू इतना बड़ा कलाकार, तू नहीं जाने। जहाँ जाओ हुए तोहार परिचय, तू जान पड़ा। अरे अब अतरा रहे तो बड़ाई ना करो। तू हो बड़ा ठेकेदार मान। अच्छा, कितना इनकम बन गया? पूछ लो। ठीक है भैया, ठीक है। सामने है ये। पक्का है, लाओ। ठीक है। हाँ, तो बताओ। अब मैं बताई का? कैमरवा कौन रही? ड्रोन रही कि 4K रही? अरे यार, DSLR रही। 4K camera लेके आओ। अरे, कंपनी कैमरा का है। कंपनी? हाँ, 4K। और हम जाने का तो का 4K लग जाता। नहीं, जाओ यार, का इनका बतावा जाए। ना जानत है भाई। हमें का पता है? बताओ ढंग से। कैमरा, कैमरा के बारे में। हाँ, तो तोहार कै हजार? 3,000 तो वो ले ले। हाँ। देखो, तेल एक दिने, बियाह एक दिने, हल्दी। तिलक एक दिने, हाँ। हल्दी एक दिने, हाँ। है, और जनियो एक दिने। सामने देखो, सामने। तब वो जोड़ जाड़ के 21,000 रुपया मांगी, पक्का है। 21,000? ये कुछ और कम करा दो यार। अब हम फिर तो वहाँ अरे, 20 में कराई। चलो ठीक है, 20 में उनका। चलो ठीक है, तो बयाना कत्ता दे? जवन दिहो रहा वह दे दो। 1100 हम दे दे। हाँ, लाओ, दे दो। ये ले, 1100। ठीक? हाँ भैया। चलो। तो तोहार, हाँ, 16 और 22। नहीं, 16 से लगातार है नहीं। लगातार है। हाँ। ठीक। वही कर लिया। हाँ, हाँ, पक्का। ये लो, रख दो भैया। ला भैया। अरे, चलो। चलो भैया, चलो, चलो, आप जाओ। भैया हो। हाँ भैया। ये लो, बयाना दीने रख लो का। ठीक भैया, ठीक। ठीक है? ठीक। और बाकी इनका बताए थे, समझा दिया मैं। ठीक। आ जाइए। इनका दिया हो? हाँ, सब। नहीं जाना है? हाँ, ठीक है। चलो भैया। जाओ। ला मंगा। ऐसा है भैया हाँ। कि 2100 हाँ, हाँ, हाँ। और 1100 हाँ। और यार 1100। हाँ। 4300 रुपया तोहार होइगा। 43? हाँ। तो यस है भैया। हाँ। 43। 800 यार लेव। हाँ। अब 5100 होइगा। हाँ, हाँ। जब तोहरे सब जिम्मेदारिया है और तुहिन का सब मानत जानत है, तो अब रुपयावा तुहिन कहेन देख है। और एक बात और बताइ दीत है। का भैया? 2 दिन के हमें मौका दिहो, बीच में फोन ओन ना किहो। हाँ। लाहा दँवाए को लाहा बेच के और हम पेमेंट सब पूरा कर देबे। ठीक, ठीक, अरे ठीक है? ठीक, ठीक, ठीक। हाँ। हाँ। ठीक है? पक्का। घरे अपन आयो, घूम टहर जायो। ठीक है, जैसे हम ना रहबे, कोई तो रही, हाँ, हाँ। तो अपन सब देखभाल लियो। नमवा तो लिखाइन दियो। हाँ, ठीक है, चतई यादव, और ठीक, ठीक, ठीक। हाँ, चतई यादव। ठीक है, चलो। तो अब चलिए सर। ठीक, ठीक, ठीक। चलिए, राम राम। राम राम, राम। ए भैया। हाँ भैया। यह घरा हो हमार। यहाँ हो? हाँ, यहाँ हो, सब लाइन से बना है, देख ले। अच्छा, अच्छा। अब हम चली थे घरे, थोड़ी आराम कर ली। हाँ। समझो? ठीक है, तब और तुम जाओ। ठीक है, राम राम। तो यहाँ हो, यहाँ है? हाँ, यहाँ हो। ठीक है, हम आइके देख लेबे और का। ठीक। भैया, अब हमहूँ दुकानी पे अपने। लल्लन चले दिल्ली, तू लोग पकड़ो बिल्ली, हैं? और बिहा गवा ठिल्ली ठिल्ली, और लल्लन चले अब। अरे, भुलाई गन हम तो। ओहो, चतई यदउआ के रे, एक्के दिन बचा है बिहाव को, हम हिये है ना भाई, देखियो ना आई गन है। चली पहिरी कपड़ा और निकली। हाँ, कितना सुंदर है। अरे दादा, राम राम। अरे राम राम, राम राम। कहाँ कुल लगावे के भैया टेंट वेंटवा? कौन टेंटवा भैया? बियाह हता, कौ मूड़े बियाह बहू कंडा भी नहीं। हाँ, ई का? बियाह ठना है। बियाह? हाँ। क्या के? अरे चतई भैया के। हाय रे बाप, अरे दादा रे दादा, अरे चतैया जो है तो कहीं कोर्ट मैरिज वैरिज तो नहीं कराई ली। अरे हाय रे बाप। सब ना बताओ, हम सट्टा बुक किहा हन। अरे हमें कुछ पता नहीं है भैया, हम नहीं जानी थे। हाँ, हम कुछ जानते नहीं हन। कहाँ है? हाँ। कहाँ है चतई पे? अब पता नहीं कहाँ है उनका, तो हम बताई थे। हाय रे बाप, ये सब टेंट फेंट बताओ तो ये के बनाई दी? अरे हम बुक किहा हन, दिखाई देब डायरी तो का। हाय रे, अब्बे उनका बताई थे, अब्बे रुके रहा। ना कुछ हमरे बियाह ना गवन, हम कुछ जनता नहीं हन। अरे मजाक ना करो, तू आओ है यहाँ जगह। ठिल्ले करे। ठिल्ली करे ना आया ना। तो अब्बे कहूँ जो मिल जाई है अब्बे चतई, तब उनके खबर ली थे। हाय रे बाप, कहूँ कोर्ट मैरिज वैरिज तो नहीं कराई ली। अब हमें का पता? भैया, हाँ? अब दुनिया के बखद्दर हमसे ना बतवाओ, हमें चलो जगह दिखाई दो। अरे, का जगह दिखाई दे? चलो दिखाओ जगह हमें। हाँ, कौन जगह, कहाँ लग? टेंटवा जहाँ हमें लगा। हम कुछ नहीं टेंट पेंट जानी से, ना हमरे बियाह गवन ठना है। हाँ, हम कुछ जानते नहीं हैं, तब तुम्हें कहाँ बताई दी? चलो बताओ हमें जगह। अरे, अब जगह वगह हम ना बताइबे, कहाँ वैसे बताई दी? अब चतैया का है, अब बताई थे। बताओ हमें जगहवा। का बतावे? बस, मैं अब तमाशा अब उल्ट गई हो। अब उनका चतई कहीं हम बताई थे, अब हम। ये हम कुछ जनते नहीं हन, यहाँ टेंट लगावे आया है। अरे चतई भैया, ओ चतई भैया। ओ चतैया। ई कहाँ के है? यहाँ, निकल, निकल, निकल। हाय रे बाप, हम कुछ जनते नहीं, नहीं, कहाँ कइ डारे हो है? अरे सुबह दिन करो कब भाव? सुबह दिन करे। ये हम ना टेंट जानी, ना कुछ जानी, ये का कौन रचना रचे हो? अरे बियाह ठान के बैठो है घर में। ये कहा था कि बियाह, हमरे लिए कुछ पता ही नहीं। अरे हमें का पता क्या ये केतना मोरहा होइ गयो है, अब्बे बताई थे, अब्बे तुम्हें। भैया हो, हाँ। सट्टा लिखा है और हम आए हैं जगह देखे। क्या है भैया? अरे भैया, चतई यादव तुहिन हो? हाँ, हम हिन होई। तू ही हो ना? हाँ। तब तोहरे बियाह है। हमार बियाह, हम हिन नहीं पता। 16 तिलक है और 22 का बियाह है। अरे यार, ई छोड़ो ई सीजन, अगले चार सीजन से बियाहू ना आया है, तू कहा तो बियाह ठाना है। अरे भैया, हम झूठ बोले आए ना, हम वैसे आए ना तोहर जब मोहारा झाँके। ओहो। अरे मुँह ना बना, तू मोरहा बहुत हो, तू मोराही बहुत मोरहा हो, तो अब्बे देखो, अब्बे ठहर जा, तब तुहका बताई। ए भैया। का हो भैया? अरे ई क्या बतावा तुसे? अरे भैया, तोहरे घरे का आया है, बंधाई चले गया है। बाप, ई लड़का तो जी जा डारी। तू ही कहा थे घरे का आया है, बंधाई चला गया है। का कहा था? तू ही कहा थे बंधाई चला गया। बंधाई गया है। ये देखो, कहा था तू ही कहीं। हाँ। क्या कहा था? ये है। अरे मार के बात अब। नहीं काका। हम मने कुछ जानते नहीं है। तुहे नहीं कही था। हाँ। ना, ना, तुका हम देखबे नहीं किहन कब्बो। भाई, क्यों नहीं तो मैं मार डारब तुका, क्या कहा तुसे, क्या बंधावा? ओ भैया, तू आवा रहा, अपन नाव तो नाय बताइस रहा। अरे, कौन मेर रहा? बट्टा बयाना देके गवा रहा, लाल लाल टोपी लगावत है सिर पर। हाँ। हाँ, लाल टोपी। ई करिया है। ई करिया है। अरे, ये हुआबो ना करे। हाँ। तब हमें वैसे बेफजूल खिड़िया मारे डारत रहे, अब्बे तो मार खाए जाती। अब्बे तो हमार तहार लड़ाई होइ जात। क्या हुआ भैया, कौन मेर रहा? अरे भैया, कही थे कि वके जस घोड़ी के टुंडवा ना होता, वैसे मुँहा पहन रहा और हाँ। लाल टोपी लगावत है। हाँ। हाँ, लाल टोपी यही घर के बताइस। अरे, तो ये वो तो ना होय, ललनवा तो ना होय। अब हम का जानी? वह है, हम कहा याद रहे। अरे, वोकरे चक्कर में यहाँ तू पड़ गया। और हम बताई का है, हम बताई का है, मेरे कही गा है। हाँ। 1000 रुपया का नाई दिहन ना, दिल्ली जाए मांगी रहा। हाँ, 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 बहुत कही रहा भैया। ओ भैया, अब हम यहाँ का सब का जानी, हम दुकानदार होई, हमरे लगे चार जने हैं तो हम सट्टा लिखी थे कि ना? अरे, वो बहुत जालिम आदमी है, बहुत जालिम आदमी है। वहाँ के तू बात मान के रहिया, अब तो तू मार खाए जाती। तो भैया, हमार कौन गलती है बताओ, हमार सट्टा बंधा है। अरे, सट्टा होय, मन होय, अट्टा होय, हम का जानी? लेओ, हम 16 कहन लौटार देना, एक आदमी और आवा रहा। भैया, जाई थे पुलिस का फोन मिलावे। हे भैया। का होए? पुलिस उलिस के डरौनी ना दियो। अरे, हम बहुत टेंशनियान हन भैया। ई मनो अरे, मिलाई दी। कतने पैसा बंधाए रहे हो? 1.5 लाख पा बंधा रहा काका। कितने बांधे रहा? 1.5 लाख रुपया। अरे चुप। अरे चुप, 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 चुप। का भा? जा लेव, 30,000 रुपया है, तोहार कर जो है, यहाँ का ले लेव, जाओ, और नहीं तो हम कुछ जानते नहीं हन, यहाँ उतरा न दियब, लेव, लेके जाओ। ई ना हम 1.5 जानी, ना हम 2 जानी। लिहा लीत है। हाँ। हमार करम फाट गया रहा। अरे करम हो चाहे तो कैमरा वाले को हलवाई और पूरा टेंट सेंट हमरे जिम्मे रहा। तो यही पाए दे दीन है कि कहाँ जौन है तो लाख खाड़ और कहाँ जौन है तो अब भाग जाओ। अब अतरा जाओ, लेके भाग जाओ, सर्र दे निकल जाओ। जाई थे। हाँ, नहीं तो यहाँ ले लियब। हाँ। अरे, हाँ। दिहा होते ने 1000 रुपया, तो ये तरह माथे काहे जाते हैं? ये का बताई हाल, तू हरदम लड़काइन करत हो। अरे, तू तो मांगी रहा, नाई दियो। अरे, हमहू मांगी रहा तो लड़के हमरे फिर राखत है, तू लोग तो कहूँ बिस्कुट, कहूँ कुछ, हमें तो टिकुरे किहाँ रहा। अच्छा, चलो। हाँ। का बताई? का बताई? अब ऐसे मुँह बनावत हो, का बताई? 30,000 लेके उ चला गा, हैं? और उतने में यहाँ तो टेंट फेंट के सबके हम विदाई दे दी। हाँ। अरे बढ़िया कंजूस हो, वतन में सब निपटाई लेबे हो। अरे कंजूस तब तोहरे घर जौन है, तौन साइलेंट लाग रहा मोबाइल, कौनो फोन आवत है, साइलेंट लाग रहा। फोन आवत है। हेलो। क्या? के भैया? अरे हम लल्लन है, तोहार पड़ोसी, का हाल है? सुना है तोहार बियाह बन गया है। तू आओ घरे, अब तो क्लियर होइगा कि तुहिन हो। अरे कै तारीख का था सदिया भैया? अरे लल्लनवा हुआ है। का? ललनवा? हाँ, यहै होई, यहै सब किहिस। ओए भैया। अब तो सब क्लियर होइगा। हम पहिलवे बतावा रहा कि तू आओ। बहुत जालिम। और अगर ना आई हो, तो हम दिल्ली नाइट है, और चाहे नौकरी जवन करे के पड़ी, तुका हेर के मारब हुए। बताओ, 30,000 हमसे लइगा है। अरे घबराओ ना, बरतिया चलबे भैया चटाई। तू रुक जाओ, तू रुक जाओ जहाँ हो। आइत है हो काका, हाँ? जहाँ 30 खर्च किहो, हाँ। जहाँ 10-5 और खर्च करो। हाँ, हाँ। और हम जाइत है दिल्ली टिकट करावे। अच्छा, अच्छा। और गहका हुए हेर के तब बलाए तुहका। अरे बिल्कुल, चलो, चलो, तो हम हो, होते हैं।